ए दुलहिनिया, चलबो कि नाही? केतरा तैयार होत हेउ? ए चिंकी के माई, आइ गेन अम्मा, 2 मिनट। 2 मिनट, 2 मिनट कहि के भतार काटी नहीं के घंटा भरे से खड़ियाए बाय। खड़े खड़े हमार गोड़ पिराए लग। चल बच्ची, अपने सब चला जाए। ई भतार काटी 2 मिनट खाली कहत है, घंटा भर होइ गए खड़ी रहे हियाँ। जैसे अबहीं तक खड़ी रहेउ अम्मा, तैसे 2 मिनट और रुकी जाओ। अकेले कैसे अइहैं भौजी? रहिया महिया जंगलवा परत है, डेराइ जइहैं। जंगल? हाँ हो ललका दखिनहा, रहिया महिया बहुत बड़ा जंगल परत है। अरे अकेले हमरे सब जनी नाहीं जाए पाइब, तो भौजी कैसे अइहैं? तो यही मारा कहित है कि 2 मिनट और रुकी रहो, जैसे अबहीं तक रुकी रहेउ, फिर सब सथवे चला जाए। हाँ हो बड़की जिज्जी, सब संघरिये चलो। जब कहत ही इतना बड़ा रहिया महिया जंगल परत है, तो भौजी कैसे अकेले अइहैं? सब सथवे चलो। अरे जाओ बच्चा, तोहरे सब जनी वैसे कहत हेउ। ई हमार पतोहिया डेराए? अरे डेरवावे महसे हुए, डेराए महसे नाही। अरे चाहे जवन हुए अम्मा, लेकिन सब संघरिये चलो। अइबे रे कि हम जाई? हाँ, आइ गेन अम्मा, आइ गेन, चलो अब। बेईमानवा क बिटिया, तुहें कै घंटा लागत है तैयार होए का? हीरोइन बने लागियो तू? अरे छछुन्नर हो, छछुन्नरे रहबू तू। कौनी बर तैयार होत रहेन अम्मा, कौनी बर तैयार होतन? अरे हमें सबके नहाए धोए के तैयार नहीं होइ जाए के रहा। हमें घरहू महिया सारा ठो काम रहा, तो काम धंधा किहन, नहाएन धोएन, तैयार भएन तब निकरेन। गिनाओ ना, के काम किहन? तोहर घर हुआ तो तू नाई काम धंधा करबू तो दूसर केउ आइ के करे? आओ चलो भौजी, अब देर होत बा। हाँ हाँ चलो दीदी। अरे अम्मा, पहिले तो खेत खरिहान नाई रहा, एकदम से जंगल मंगल रहा। अब तो खेत खरिहान देखाए लाग, मनई वनई आवत जात देखाए लागे। हाँ बच्चा, पहिले जैसे नाई बा, पहिले रहा तो जंगल मंगल रहा, अब सब जंगल मंगल कटाई के खेत खरिहान बनाई लिहिस, रोड बनाई लिहिस, मनई आवे जाए लागे। देखो केतना चुहिल लागे लाग। हाँ अम्मा, हम उहे देखित हई कि पहिले कैसे जंगल मंगल रहा, अब कैसे होई गए। लागत है बच्ची, बहुत साल होई गए तू यहाँ नाई आयु। हाँ अम्मा, बहुत साल होई गए यहाँ नाई आयन। वह ब्याह के पहिले आ रहन, तब से कहाँ यहाँ रहन। देखत ही वो दखिनहा, पहिले यहाँ इतना जंगल मंगल रहा कि का बताई, अब देखो कैसे होई गए। अच्छा जीजी। ए ललका दखिनहा, पहिले रहा ई इतना जंगल मंगल रहा कि का बताई। अब तो है कि अकेला आओ जाओ, और पहिले रहा अकेला आओ जाओ ई तो चोर चोहारी मिलके लूट लेत रहे। ऐसे जंगल महिया छुपा रहा जैसे केउ आवे जाए, जोटे मार के को लूट मारी लेत रहे। ओन्ने भगवती माई खाए उछिंद होई जाए, दहिजरा क पूत नास काटू, ओन्ने चटकवा माई लइ जाए। उनके हाथे गोड़े महिया घुन लाग है, उनके कनरा लाग है, वह कई का नाई खाए पौते, मनई का लूट मारी के खात है। अरे हमरे पाले पड़ते ही तो उन्हें मनई बनाए दीत। अरे अम्मा, हमरे 8 नंबर के चप्पल लागत है, अगर वे हमरे पाले अगर पड़ जाते दहिजरा क पूत नास काटू, तो वही चप्पल वाला के ऊ चप्पल, ऊ चप्पल मारित कि पूरा उनके गलवा भरे में 8 नंबर छपि जात। उन्हें भगवती माई लइ जाए, उछिन्न होई जाए। यही मारा दखिनहा भगवान तोहे चोरन के पाला नहीं परौते, नहीं तो उन्हन का तो हालत खराब कर देते। बड़की जीजी, भगवान वनहु तो हाथ गोड़ देहे रहत है, आँखी देहे रहत है कि कई के खाओ। चोरी डाका मारे खातिर थोड़ा उन्हें सब कुछ भगवान देहे रहत है, लेकिन उनके सब जने चोरी डाका कई के खात है, उनके सबके हाथे गोड़े महिया कनरा लाग रहत है। ऐ जाए दियो दखिनहा, पहिले जैसा चोरी चक्का नाई होत। पहिले चोरी चक्का होत रहा कि रतिये रात सेन फोल लेत रहे, कुल लूट मार के लेहे जात रहे, मनेनो का मार डारत रहे। लेकिन अब इतना चोरी चक्का नाई होत। अरे होत है, लेकिन अब ओतरा नाई होत, कहूँ कहूँ होत है। हाँ बहिनी ललका, पहिले जैसे नाई होत। पहिले तो एक एक परगवा चलब भारू रहा, कहूँ आओ जाओ त रहिया मार के छोड़ लेत रहे, लेकिन अब नाई बा, अब चाहे जहाँ आओ जाओ, कौनो डर नाई रहत। हाँ दीदी, अब ज्यादा बतकही ना करो, जल्दी जल्दी चलो, नहीं मंदिरिया में बहुत भीड़ होई जाए। घरा 1 घंटा लगाए रहू तब नहीं कहत रहू कि देर होई जाए। अब हमरे से रहिया महिया बोलत बतुआत चलित ही तो तोरे बड़ा तिनमिनी लागत बा। यह बोले बतुआए से तो अच्छा है कि दीदी कौनो गाने बजाना गावत चलो, रहियो कट जाए और तनिका अच्छो लागे। हाँ हमार बड़की जीजी, कौनो भोलेनाथ के गाना वाना कढ़ाओ। हाँ दखिनहा, कढ़ाई थे गनवा। हाँ भौजी पुरवाओ। सुअवती गौरा का शिव जी जगावे, चलो गौरा गंगा असननवाना। सुअवती गौरा का शिव जी जगावे, चलो गौरा गंगा असननवाना। कैसे का चली शिव जी गंगा असननवा, हमरे गोदी गणपति ललनवाना। कैसे का चली शिव जी गंगा असननवा, हमरे गोदी कार्तिक ललनवा। जुग जुग बढ़े गौरा मांगी के सिंदूरवा। जुग जुग बढ़े गौरा मांगी के सिंदूरवा। जुग जुग जिए गणपति ललना ना। जुग जुग जिए कार्तिक ललनवा ना। सुअवती गौरा का शिव जी जगावे, चला गौरा गंगा असननवा ना। सुअवती गौरा का शिव जी जगावे, चला गौरा गंगा असननवा ना। काशी में खुली है दुकान, बताओ गौरा रानी क्या लोगी? काशी में खुली है दुकान, बताओ गौरा रानी क्या लोगी? बिंदिया तो मैं पहन के आई, सिंदूर दिला दो भोलेनाथ कि मैं तो बस यही लूंगी। सिंदूर दिला दो भोलेनाथ कि मैं तो बस यही लूंगी। लहंगा तो मैं पहन के आई, चुनरी दिला दो भोलेनाथ कि मैं तो बस यही लूंगी। चुनरी दिला दो भोलेनाथ कि मैं तो बस यही लूंगी। झुमका तो मैं पहन के आई, बिछुआ दिला दो भोलेनाथ कि मैं तो बस यही लूंगी। बिछुआ दिला दो भोलेनाथ कि मैं तो बस यही लूंगी। काशी में खुली है दुकान, बताओ गौरा रानी क्या लोगी? जय हो अयोध्या के नगेश्वर नाथ भोले बाबा की जय। हर हर महादेव। जय हो डमरू वाले बाबा की। अरे हमार बड़की जिज्जी, भोलेनाथ बाबा के दर्शन कई के दिल खुश होई गए, एकदम धन्य होई गए, धन्य। अरे हमार बड़की जिज्जी, नंदी बाबा के देखो, नंदी बाबा का कैसे चिम्मचवा भर भर के पनिया पियत है। अरे ललका दखिनहा, सावन का सोमवार चलत है, यही नाता नंदी बाबा चम्मचवा भर भर के पनिया पियत है। शंकर भगवान के नंदी बाबा का अद्भुत लीला है। हाँ बच्ची, नंदी बाबा का अद्भुत लीला है। हमहू पाँच चम्मच पियान है, घुटुर घुटुर पीन है नंदी बाबा। हाँ अम्मा, हमहू पियान है सात चम्मच। ये हमार बच्चा, हियाँ जौन अयोध्या नगेश्वर नाथ मंदिर मा भोलेनाथ बाबा से जौन मांगो ई, तौन जुरते दई दियत हैं। तो ललका दखिनहा बच्चा, जौन तोरे सब जनी का मांगे के होए, तौन मांग लियत जाओ। अगर सच्चे मन से भोलेनाथ से मांगो ई, तो कब्बो केउ खाली नाई गए है कि केउ खाली गए हुए बच्चा। हाँ अम्मा, हम तो मंगबे करब, हमें तो भगवान सब कुछ देहे है, बस एक्कै चीज के कमी है, बस उहो भोलेनाथ से मांग लेइत है। मांग ल्यो बच्चा, मांग ल्यो। भोले बाबा हमार दुख दूरी करो, यतना जरूर करो ना। दुई दू थरिया भरि के खाई, ऐसे दुगुना मोटाई। दुई दू थरिया भरि के खाई, ऐसे दुगुना मोटाई। भोले बाबा हमारो दुख दूरी करो, यतना जरूर करो ना। चिंकी के बप्पा के खोपड़ी मा बुद्धि के संचार करो, वनहु के बेड़ा पार करो ना। भोले बाबा हमार दुख दूरी करो, यतना जरूर करो ना। हमरे बूढ़ा का हमहू से दूरी करो, यतना जरूर करो ना। हर हर महादेव, जय भोलेनाथ बाबा की जय हो, जय हो भोलेनाथ बाबा। आप तो अंतर्यामी है बाबा, सारे जग के पालनहार है, आपको तो सब कुछ पता है, आपसे कुछ छुपा नाई है। हे भोलेनाथ बाबा, हमरे चिंकी पापा का तनिका बुद्धि दियो, वो तनिका हमें माने मोहाए, हमरे ऊपर खाए पिए के ऊपर तनिका सेहत पर ध्यान दियो भोलेनाथ बाबा, कि हमें खाए पिए का कभो कौनो चीज के तकलीफ ना हुए। और हमरे चिंकी पापा हमें माने मोहाए लागे, जौन पैसा कौड़ी कमाए भोलेनाथ बाबा सब लाई के हमही के दे दीन करे, बुढ़िया खाथे अब ना धरा करे बाबा। जय हो भोलेनाथ बाबा की, जय हो भोलेनाथ, हर हर महादेव, जय परमेश्वराय नमः। हे भोलेनाथ बाबा, आप तो हमें सब कुछ दिहो, हमें कौनो चीज के कमी नाई है, सब गुण संपन्न हन। हमरे कलुआ क पापा जैसे कमात है वैसे कमाए धमाए आगे बढ़े। हमरे कलुआ का यहाँ सद्बुद्धि दियो कि वह फुलगेनवा के पीछा छोड़ दिए, पढ़ लिख के आगे बढ़ी जाए। जवन हम कही बाबा उहे करे, जहाँ कही उहे शादी ब्याह करे। जय हो भोलेनाथ बाबा की जय हो, जय भोलेनाथ बाबा, जय भोलेनाथ बाबा, परमेश्वराय नमः। जय हो, हर हर महादेव, जय भोलेनाथ की, जय परमेश्वराय नमः की। हे भोलेनाथ बाबा, हम्मे तो सब कुछ दिहो, कौनो चीज के कमी नाई है, बस हम्मे इहे एक चीज वरदान दे दियो कि हमरे सुंदरता पर कब्बो कौनो कमी ना आवे, जैसे हम हई वैसे हम बनी रही। बस इहे एक वरदान हम्मे चाही। जय परमेश्वराय नमः, हर हर महादेव, जय भोलेनाथ की। जय हो भोलेनाथ की, जय शंभुनाथ की, जय परमेश्वराय नमः की। हे भोले बाबा, हम्मे इहे वरदान दियो, इहे आशीर्वाद दियो, जब तक जी हम जब तक सदा सुहागन रही, मांग कोख से भरी रही, हम्मे कब्बो कौनो चीज के दुख तकलीफ ना हुए, हमरे खाए पिए मा कौनो तकलीफ ना हुए, जब तक जी जब तक हम ऐसे मोट के बोटा ऐस बनी रही। जय भोलेनाथ की, जय शंभुनाथ की। चलो बच्चा लोग, 10-5 मिनट आँखी बंद कइके भगवान का नाव लइके शांति से बैठ जाओ, भोलेनाथ का याद कइ लो, मान दान कइ लो, भूल चूक गलती का माफी मांग लियो और फिर चलो अपने सब जनी। काहे से देखो पीछे सब जनी केतना लाइन लगाए हैं, उन्हों सबका जल चढ़ावे बा बच्चा लोग। ठीक है अम्मा। एक बार बोलो भोलेनाथ की जय। हर हर महादेव। हर हर महादेव। भैया बहनी लोग, अगर हमार वीडियो आप सबका पसंद आए तो एका लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद। भैया बहनी लोग, लाइक करे का जरूर ना भूला जाए, लाइक कर दीन जाए।